दैत्यदारम उदारम शंकरम मन भयंकरम दुख हरम गौरी गणपतम रत्कंदम नंदी केदारम नमः ओम स्वाहा। शांत रहो, शांत रहो, शांत रहो, शांत रहो, पकड़ो हिसाब से। शांत रहो गजोधर, हिसाब से शांत पकड़ो, रहो। हिसाब से। शांत रहो। सुन लो, हम भभूत दीत है। हाँ। एकरे माथे में लगाओ, मंत्र पढ़ के देहा दीत है। हाँ। परेशान ना हो। सबके सारा कमी, लगाओ, लगाओ जल्दी। सारा कमी दूर होई, रुका रहो। ये हो नंगा है बाबा। हाँ। भैया रोको, भैया रोको। रुका रहो भैया, रुका रहो। हम आइत है। हम आइत। अरे दादा रे, दादा रे, बड़ा डर लागत है भैया। चलो, चलो, तुम्हें बाबा ठीक कहीं है, अब चलो। ये बाबा, ये दादा। बाबा। अरे गजोधर, गजोधर, ए गजोधर, ए गजोधर, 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 रुक जाओ, रुक जाओ। का बा भैया गजोधर? ए भैया, अरे बाप रे, हमरे गजोधर का बा? अरे, हे भैया, तनी बचा ले हमरे गजोधर। भैया, ई का भा बाबा? हे भैया, हमरे भाई का होइगा दादा? अरे दादा, रोक। हवा का यार, का हो? भैया गजोधर। अरे बाप रे। गजोधर। बड़ा तेज बोलत है, हो। हे गजोधर। ये का बा भैया? कौनो पकड़े वकड़े तो नहीं है? गजोधर? अरे तो नहीं है का कौनो? ये गजोधर। अरे बापा यार। भैया, का बा? अरे भैया का? हे गजोधर। ये दिक्कत। अरे मारिए दादा। ए भैया, का करा जाए गजोधर, हमने कुछ होइगा? हैं? कौनो ई बताओ, कुछ कौनो पकड़ तो करत तो नहीं है का? ओ भैया, आज नवा नवसर भा है ई सब। नहीं, कहीं नहीं चलता। कहो, गड़िया पैसे गिरा नहीं रहा, कि गिरी का रहा? कि ऐसी झलिया वाली में दाई आए हैं, यही दिक्कत है। ऐसा कत है? हैं? ऐसा कत है? अरे, भैया, भागे ना दी। सुनो, भैया, रुका रहा, रुका रहा। नंगा है बाबा रहा थे, कहूँ यही ठो मंदिर या फो, हैं? यही ठो कहूँ मंदिर है, एक ठोरी। नंगा है बाबा? नंगा है बाबा रहा थे कहूँ। हाँ। लेके चलो, फटी देनी नहीं। तो उठाओ, उठाओ, फट दे। तो ई तोहे का लागत है भूतवे वाला? अरे यार, देखन ना घोर कतका मन मेर का है। अरे भैया, भैया गजोधर, शांत रहो। शांत रहो भैया। का भा हमरे भाई भैया? लाओ तब लादी भैया। लाओ। ये गड़िया पे हमरे ही लाद ले, पीछवा तू बैठ ले भैया। बड़ा गरू है हो। भैया, भैया, भैया। हम तो जाने निकल जाते दादा। रुक, रुक। बैठा लड़का। बैठा। अरे, भागत है हो। भाग गा। ये दादा। गजोधर, बैठ जा बाबू। ओ बाबू। ये दादा रे। भैया, गड़िया बैठा दे। बड़ा बल लागत है। गोड़ो, गोड़ो। अरे, चले दे। ए भैया, तू पकड़ ले पीछवा से। आई, रुका ना। बैठो, बैठो, तुम बैठो। रुका ना। ऐसा पकड़े रहो भैया। ऐसा पकड़े रहो। ऐसा पकड़े रहो। जाए ना दे। पकड़े रहो भैया। जाए ना दे। चलो, चलो, तुम्हें तो बाप ठीक होई है, चलो। ई बताओ, नंगा है बाबा कैसी है? नंगा है बाबा थोड़ा के चलो, गाँव को वहीं ठो है। हैं? नंगा है बाबा थोड़ा के ठीक है भैया, चलिए, चलिए, चलिए। अरे दादा रे। ये मंदिरिया, ये है, मंदिरिया हो जाना। गाड़ी चलत नहीं ही। भैया, नीचे से पकड़े रहे हमरे भाई का। या, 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 यहाँ मंदिरिया है, या, या है। कहाँ? या दे। अरे भाई, हाँ, दिखाई, दिखाई। अरे दादा रे, दादा रे। अरे दादा रे। अरे दादा रे। अरे, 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 हुआ कहाँ ले जा, अरे, अरे, ये हो नंगा है बाबा। हाँ। अरे, रोको भैया, रोको। रुका रहो भैया, रुका रहो। हम आइत है। हम आइत। अरे दादा रे, दादा रे, बड़ा डर लागत है भैया। चलो, चलो, तुम्हें बाबा ठीक कहीं है, अब चलो। अरे बाबा रे दादा। बाबा। अरे, अरे, दादा। कल्याण। बैठो, बैठो, बैठो। गजोधर, ऐसी बैठ जाओ। भैया रे, ऐसी बैठ जाओ, ऐसी बैठ जाओ। पकड़ रहे हो। बाबा। बाबा। चुप रहा बाबा, गजोधर चुप रहा, बाबा के सामने आयो हो। भैया, बाबा, बाबा, हमरे भाई को बचाई लियो। ये बाबा, अच्छा सुना पहले, हम निकल निक लेके आवत रहे रास्ता में, गाड़ी से हमरे ही गिर पड़ा। अच्छा। और तब से यह कह देखो, के जाने कौन में आँखिया ओखिया चढ़ी आवत थी। अरे बाबा, का बताई, और हमें घूरत है, चिल्लात है। अच्छा। हाँ। का करा जाए बाबा? एकरे ऊपर बहुत बड़ी साया है। साया है? हाँ। क्या, कैसा साया है बाबा? एकरे ऊपर खालिस्तानी पकड़े है। सुनो, और सुनो, दुई जिन्नात। एकर हम शकल देख के बताई दी। शकल देख के? हाँ। देखो बाबा, देखो, दतवई पीटत है। हाँ। हैं? अरे ताता रे ताता। बरमचर जिन्नात पकड़े। अरे ताता। बरमचर जिन्नात। अरे। एक मिनट। देखो बाबा। सुन, सुन लो। हाँ बाबा, बताओ। शांत रहो, शांत रहो, शांत रहो, शांत रहो, पकड़ो हिसाब से। शांत रहो गजोधर, हिसाब से शांत पकड़ो, रहो। हिसाब से। शांत रहो। सुन लो, हम भभूत दीत है। हाँ। एकरे माथे में लगाओ, मंत्र पढ़ के देहा दीत है। हाँ। परेशान ना हो। सबके सारा कमी, लगाओ, लगाओ जल्दी। सारा कमी दूर होई, रुका रहो। ओम ह्रीम क्रीम श्रीम चामुंडाय नमः। लगाओ, एकरे माथे मा लगाओ। माथे में लगाई बाबा? हाँ, भैया, एकरे लगाओ माथे जल्दी से। लगाओ, लगाओ, लगाओ। लगाओ। दादा रे, दादा रे, लगा, लगा, हाँ। सुनो, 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 सुनो। पकड़ो। हल्ला ना मचाओ, हल्ला ना मचाओ। अभी शांति होइ जाई, परेशान ना हो, शांत हो जाई बाबा, तब बाबा, शांत हो जाई। बाबा। शांत हो जाई, हाँ। बोलो बच्चा, का कहा तुम? तब भइवा क हमरे ठिकाइ जाई। अरे। कहाँ लाए भैया, हियाँ का करे लाए? सुनो, पहले सुनो, सुनो बच्चा। हाँ। हाँ बाबा। स्थान पर आए हो, मरी माता के स्थान पर नंगहे बाबा के यहाँ आए हो। तो हियाँ का करे लाए भैया, जावा जात रहा। शांत रहो, अरे शांत रहो। गजोधर, तू तोरे ऊपर बहुत बड़ा दोष है। नीके नीक तबीयत खराब हो जाए। बहुत बड़ा दोष है तोरे ऊपर। अब हियाँ आइ गए हो तो हम तुका ठीक कइ के तब भेजा। अब एक काम करो, ए चेला, देखियो गजोधर। किताब लेके आओ, परेशान ना हो, परेशान हो, किताब लेके आओ। तुम हमें ठीक ना कर पाबो। रुका रहा, रुका रहा। भैया फिर आइगा हो। रुका रहा, रुका रहा। मंत्र हमें पढ़ाई दियो। मंत्र। मैं तो छोड़ब ना। बाप रे बाप, हम ही कहा था। रहो भैया, हमारा गजोधरा हमार ठिकाए जाए कौनो बाबा, में। क्या कैसा आया है? बाबा, नीक मंतर पढ़ो। रुका रहो, रुका रहो, रुका रहो, रुका रहो, रुका रहो। नाचत है, आइगा, तुम सब नाई देखा तो हम देखित है। बाबा। मुँह आपन सब दूर कर लियो और यहाँ का तानी के पकड़ लियो। ठीक है बाबा। ऐसे जो हम भभूत लेके मंत्र फूंका, या हम इधर की हाँ, तो ये झिटिक सकत है तुमका। नहीं, नहीं, बाबा, कस के पकड़े, हमें भागे ना दे। पकड़े रहा, पकड़े रहा, पकड़े रहा, पकड़े रहा। ओम केदारम उदारम शंकरम मन भयंकरम दुख हरम गौरी गणपतम रसकंदम नंदी केदारम नमः ओम स्वाहा। भैया, बहुत बल लगावत है। बाबा देखो, ये का सीरियस तो नहीं होन जात है। शांति कर दे, शांति कर दे। हाँ। ए बाबा, ये बताओ, कहीं मिला है या रुका रहो, रुका रहो, ओकरे ऊपर बहुत, बहुत बड़ा दोष है। कहाँ के भूत पकड़े बा? रुका रहो, रुका रहो। ये शांत हो जाई, परेशान ना हो, शांत हो जाई, शांत हो जाई। बाबा। बच्चा तो पानी लाओ, पानी लाओ, पानी लाओ, पानी लाओ, पानी लाओ, पानी लाओ। बल लगावत है भैया। देखो बाबा, सही से का। शैल सुंदरम अति हिमालयम शुभ मंदिरम सुंदरम निकट मंदाकिनी सरस्वती केदार जय नमः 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 नमः। ओम स्वाहा। रुक जाओ गजोधर भैया ना। शांत हो जाई, परेशान ना हो, शांत हो जाई। हाँ बाबा, कौनो में करो। शांत हो जाई, कौनो उपाय करो बाबा। लो बच्चा, उधर धरो या का, उधर धरो। कुछ मंत्र हम फिर पढ़े दीत है, ई शांत हो जाई, परेशान ना हो। हाँ बाबा, पढ़ दो जल्दी जल्दी। अत्र पूर्णा, असल मा बात यस है कि ई मंत्र पढ़े से हमार देह गिरगिराए जात ही। ठीक है बाबा, समझो बात का। हम आपका बोलकारब ना, आप पढ़ लियो। हाँ। देह गिरगिराए जाती। तो बाबा पकड़े रही। भगावे के लिए हमें वही मंत्र के जाप करे। हमें भगाए ना भाई, बहुत बाबा। शांत रहो, शांत रहो। तो यस कई भगबो ससुरऊ की कहा बतावे बाबा, क्या नंगिया बाबा के लगे लायन है तू का? सुनो, सुनो, सुन लो, तू सब चुप रहो, शांत रहो। पंच पांड्रा द्रौपदीं सहम जय केदारा नमः। शिव दिगंबरम भस्मधारी अर्धचंद्रम विभूत्रस्वम ओम स्वाहा। स्वाम, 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 स्वाम। कर त्रिशूलम विसारम डमरू ज्ञानम गानम विसारदनम महेश्वरम तुंगम ईश्वर रुद्र कल्पम महेश्वरम स्वाहा। तहर जवन रुक जाओ, अभी शांत होइगा, परेशान ना, शांत होइगा, बिल्कुल शांत होइगा। एक काम करो, माता के दर्शन कराओ। पकड़ो भैया। माता के दर्शन कराओ, पाँव पकड़वा दो। अच्छा बाबा। हाँ। ठीक है बाबा। और सुनो, चंदन भी लगा दो, चंदन लगाओ, चंदन लगवाओ भैया। चंदन लगाओ। चंदन। चंदन लगाओ। भैया, चंदन लगाओ। चंदन लगाओ तो शांत हो जाए, परेशान ना हो। ए, डबोट डारी बाबा, चंदन लगा दे। डबोट दे सब मैं हो। हाँ। लगाओ। अब एक काम करो बच्चा, अब एक काम करो। देखो बाबा, तनी कुछ शांत भय लागत है। ना, शांत हो जाए भैया, शांत हो जाए, शांत हो जाए, शांत हो जाए, परेशान ना हो, शांत हो जाए। बैठो बाबा। का भवा? अरे बच्चा, तोरे ऊपर बहुत बड़ा दोष रहा। भाई, बाबा का और परेशान ना हो। तो तू सब हमें पकड़े का, हमें छोड़ो भैया। भैया, का तबीयत खराब हो गया रहा। शांत है, शांत है। नंगे बाबा के लगे लेके आने, तो अब तू ठिकाने हो तनी एक। नाथ पावन विशालम पुण्यभद्रम हर दर्शनम जय केदारम उदार शंकरम पाप ताप नाशम। एक काम करो, उठो। हाँ बाबा। एका चलो भोलेनाथ का दर्शन कराए दो। हाँ, भोलेनाथ का? हाँ, हाँ, बाबा। हमरे पीछे आओ, हमरे पीछे। कहाँ है? आओ, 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 आओ। हम कहूँ ना जाबे। वो फिर आएगा बाबा, लियो। हम कहूँ ना जाबे। कुछ ना, पकड़ के लाओ। हम कहूँ ना जाबे। अच्छा गजोधर, नीचे के लिए अब हमारा पकड़ के लाओ, पकड़ के लाओ। हाँ। पकड़ के लाओ। पीछे पीछे सब आओ। अच्छा बाबा। पीछे, ए चेला, हाँ, इधर आओ, इधर आओ। तू हमरे पीछे आओ, इनका पीछे रहो। अब हाँ, सुनो, सुनो, सुनो। बताओ। हमरे पीछे हो। बाबा, हमरे गजोधरक ठीक कर दो, मन कहा जितना पैसा कौड़ी लाग जाए। दर्शन कराओ, ठीक हो जाए। बाबा, हम परेशान ना हो, भोलेनाथ के दर्शन कराओ, ये सही हो जाए। मन कहा जितना पैसा कौड़ी लाग जाए बाबा। आराम से पकड़े रहो, वैसे दिक्कत कोई ना है, लेकिन ऊंचाई पर चढ़े के परेशान ना हो। छोड़ दो भैया, हम चला चल। बौरहा नहीं कहे। परेशान ना हो। हाँ, और ओकरे बाद में है, तो ऊंचाई पे चढ़े के भोलेनाथ के दर्शन करे के लिए। तो बाबा एकदम पर्वतवे पे चढ़े के भोलेनाथ के दर्शन। मने तू नंगहे बाबा कहन तू, जौन है कि बहुत नाजुक समझत हो, हैं? नहीं भैया, बाबा का स्थान है जबरदस्त। स्थान ही अच्छे, अच्छे सही होइ गए, एक से एक। अब बाबा, हाँ। ये पोखरवा में तू नहात हो? ये पोखरा में हन। हाँ। जे पूर्णिमा का दर्शन कराए दियो, जे काव नहवाए दियो, भोलेनाथ के दर्शन कराओ, मैं नहवाए दियो। हाँ। तेके सारा पाप कट जाए। भोलेनाथ के तब दर्शन कराई। हाँ, भोलेनाथ के दर्शन कराओ। देखो, भोलेनाथ के दर्शन करो। गजोधर, इनका पाँव पकड़ लो भोलेनाथ के, या हियाँ से, हियाँ से पाँव पकड़ो। हाँ, चारों ओर प्रदक्षिणा कर लियो, प्रदक्षिणा करो। घूम लियो, घूम लियो। लाओ, हम तोरे चंदन लगा दी गजोधर, भोलेनाथ के। लाग गा। चला। घूम लियो। परिक्रमा कर लियो। कर लियो, परिक्रमा करो। कर लियो परिक्रमा। नीक से। परिक्रमा करो, परिक्रमा। बाबा, हमरे गजोधरक लाइफ ठिकवाए दो। ठीक हो जाए, ठीक हो जाए। हाँ। एक बार परिक्रमा और कर लियो। एक और कर ली? हाँ, एक बार और करो। अच्छा बाबा। गजोधर? हाँ भैया। ठीक हो? हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है भैया। ठीक है भैया, कहूँ नंगिया बाबा रहे दादा तो बस बाबा। बस, बस, अब हमरे पीछे आओ सब। आपके पीछे चलो? हाँ, हमरे पीछे आओ। हाँ। पकड़ लो भैया, पकड़ लियो। पकड़े तो हैं भैया। हाँ। बाबा, ई पर्वतवा जौन उतरा गई तो बहुत ऊंच रहा जहाँ भोलेनाथ हैं। अरे बच्चा, हाँ। बाबा हमरे एक दिन में 151 बाजी चढ़त उतरत है। 151? और का? बाबा थक जात। तब तो बाबा बहुत मेहनत करत हैं। चलो, आओ। चलो गजोधर। आओ, आओ, ठीक हो भैया? आओ, सब लोग आओ। हाँ, सब ठीक है। आओ। ये जा लियो। भभूत है बाबा? हाँ, भभूत है। ई का करब बताओ? कोई चीज अगर रात्रि मा दिक्कत एका होई, हाँ। तो एकरे माथे पर रगड़ देबो, हाँ। तो ई ठीक होइ जाई, शांत होइ जाई। हाँ। और 3 दिन मा ई बिल्कुल शांत होइ जाई। रतिया मा बाबा यह कहत है, हाँ, कि हमें ऊ बलावत ही, ऊ बलावत ही। अब बाबा बताओ, का जैसे प्रेम रोग पकड़ ली थी। हाँ। प्रेम रोग नाहीं पकड़े है। तू कहाँ के भूतवा पकड़े रहा, पहले ई बताइए। कहाँ के? ई जानत हो कहाँ के होए? हाँ। ई बहुत सुनसान जगह। हाँ। ई होए, एका हम बताइत है, बहुत वीरान जगह। कहाँ का? एका तू सब जान ना पइबो। कहाँ का बाबा? ई होए, ई जान लेव कि अब तू सब जगह जानत ना हो। अरे बाबा, बता देखी का। तब ना बताए तो रहा कुछ बाबा। अब रुक जाओ, हम दृष्टि डाले देव हुआँ। देखो बाबा, देखो। डालो बाबा। हाँ, ई बंगाल के, बंगाली गा रहा। हाँ बाबा। ई बंगाल के खाड़ी से एका छाया पड़ा है। बंगाल की खाड़ी। और एकरे ऊपर एक चूड़ा भी है। चूड़ा? हाँ, चूड़ा है, चूड़ा। चूड़ा के होत है बाबा? चूड़ा होत है, चूड़ा होत है। अच्छा, तो अब ठिका जे है बाबा। बाहर भी रहते परदेश का। हाँ। तो कोई बात ना है, अभी सही हो जाए। अभी नहीं, हमार हरिहा धानु खाई। ले जाओ, इनके दर्शन करवाए दियो है तो। अच्छा, अब ये ठीक हो गए है। मैं ठिका जी। हाँ, ठीक है, हमें देखे जाए के एक जगह और। ठीक है, ठीक है बाबा, तो पाए लागिए। हाँ, कल्याण हो, कल्याण, कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो। चलो। जाओ, चलो। चलो हमहू कहन अभी स्नान दोबारा करे जाए थे। ठीक है।